कहाँ बोरियो लेके चलता है? चिखुर बटोरा है भाई कहीं? चिखुर ना है पगला। तो? ये तो हमका भट्ठा पहुँचा देहा। चुप रहो, धीरे बोल। का भा? चोरी करे आया कि भट्ठा भट्ठा कर, पकड़। हैं? पकड़ जल्दी। हाँ। अरे हैं ना। का होता है? अरे पकड़ बे पगली। का होए? भैंसी की तरह गील भा का डौबे। कै नंबर आई? अरे नंबर का करबे? पकड़। अरे भैंसिया पूछे कै नंबर आए तो का बतउबे? ये भैंसिया का पूछे, पकड़ बे भाई। अरे यार। तो कम जाए, जाए फंस के। भर दे। हैं? अपना बिना अकेल भरत हा तू। अरे, तोसी तो यार हम पगला गया ही कसम से। हमहू चलते भरे, माम कितना ले हो। अरे, यही भर ले, यही। नाही, हटा, अरे, बाद में झगड़ा करबे। 20-25 लीटर कम है, भर ले, आधा लाई ले। नाही, बाद में झगड़ा करबे। अरे, यही। जब कहा था, जानता है, देखता है पूरा गाँव के। हम बाद में कहबे, हम खरीदे हैं क्या? लइके कैसे चलबू? अरे, हम लेके चला जाब, चला। अरे, हम उठवावा। उठौबे? रुक जा, एका लइके चले के हम डाल दे कहते ते आधा लाई ले। ओके बात छोड़ा। अरे हाँ। तू अपन लेके चला, हम अपन। आधा लाई ले कहते ना, हम डाल दे तो। अरे मुंशी। कहाँ ई का करता है, तो ले जा। ओ, का अरे। भट्ठा मालिक कह रहे निकासी कह दे है ना, वो निकाल ले जाते धरे दूसरी जगह। अच्छा मालिक। हाँ। अरे इटवा। मुंशी इटवा लग गया तो गील हो गया मेरे भाई एक तरह ना, तो वही डाले क्या है? मुंशी मालिक से पूछे। मालिक से पूछे? हाँ, हाँ, मालिक से पूछे। यार, मगर हमका तो कहेन कि वो निकासी करे क्या है? नहीं, नहीं, पूछे, कहेन लग जाए, लग चला जाए। दोनों जने बच्चा गड़बड़ात है। ना, गड़बड़ात ना, यही पागल आएगा, थोड़ा दिमाग कम काम कर रहा था, कुछ भी उल्टा सीधा बोल रहा था। हमारे देवा जाए। अरे, कहा तो ही है कि दिमाग खराब है, कुछ भी उल्टा सीधा बोला था यार। मालिक से पूछे ही मुंशी। पूछे है ना? हाँ, पूछे, कहेन लग जा, लग जा। अगर गड़बड़ाने। ना, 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 इससे पूछे यार भाई। चुप रहो ना, एक का कहत बा? कुछ ना, एक दिमागवा है थोड़ी सी खराब, कुछ भी उल्टा सीधा बोलत रहत है। डरा जी पूछे। हाथे चढ़े बच्चा तो बताए तो। अरे ना, ना, दिक्कत ना ले जाने मुंशी। का बा? सब कमो गड़बड़ाई दी, बोला ना कर ज्यादा, चल। काहे? चल। तू तो कहा बता, अब हमको का पता के? चली आओ। उठवा दे। कहते भाई करा। हाँ। अब घरे एक बार में चला, रुका पहले। का? क्लियर हो जाए तब ईंटा ले जाब ना, हम जाते हैं, बताई देबे। चुराओ यार। का रे? हमारे लोअर के नारा बेकार हो गया, लोअर हमारे तरक तरक जाता हम नवा, नवा लगवा दे, चल, चल। खरीदबे तो भाई। हाँ, खरीद दे, नवा खरीद दे। हाँ, तू गा देखा। अरे, चप्पलो खरीद दे। फिर एक दाँव ऊपर करा, पहले सरक गा है। अरे रे, एक तो इतना वजन ली नहीं थे, तो और दिमाग खराब करेगा। चल, चल। कहो। हाँ, मालिक। ई का वाला ईंटा है मालिक, ईंटा। कैसे पूछा? मुंशी पूछा मालिक। कहो मुंशी। हाँ, मालिक। हियाँ आवा। का भाऊ? कुछ ना, कुछ ना। ये दुइ जने का कहा था? आहा, फंस गया बच्चा। का भाऊ, का हो? हम कौन? हम तो जाते खाना यहाँ। धान ला। हमसे? हाँ? हमसे? तोसे पूछे हैं? तो तोसे पूछे ना मुंशी, ईंटवा लग जाई क्या? ये तो कहे कि मालिक से पूछे बाटे। मालिक से, ए, करे, करे, ए, ए, अरे, ए, सारे अकेले छोड़ के भाग जाता है। ले चलो, निकल आ, ऑफिस में लेके आवा। तो का कहे रहे बच्चा? अरे मुंशी तोसे, मालिक इनसे पूछे रहे। तो का कहे रहे ना? ऑफिस में आए। अरे मालिक इनसे सुन, अरे बस ना, तो का हम कहे रहे? पूछे रहे मालिक। अरे झूठ बोलता है। अरे पूछे रहे मालिक, पूछे रहे। बताओ, पूछो। पूछे रहे। हैं? मुंशी झूठ में लेके आओ इनका हो। कहानी बतावत रहा। ऑफिस में लेके आओ इनका। मुंशी झूठ बोलता है मालिक, इनसे पूछे रहे। हमसे पूछे रहे? हाँ, चलो, तू बताई। इटवा ले दे, इटवा ले ली। वो का कहानी है, चला तो हम मार, मार सारे। हट।